चली देखी, रिचार्ज खतम होइ गया है, भौजी यहाँ कि ना है घरा, ना है कतौ टहराई गए हों। भौजी, आहे क्यों? भौजी, लागत है ना आए हैं, भैयो पता नहीं कहाँ है। अच्छा हाँ, भैया कामे गए होइहैं, भौजी पिछवारे होइहैं, होइ सकत है। चली देखी पिछवारवा होइहैं, ज्यादा साइकिलिया के बिना चला जाई थी। अरे इतना तेज गरमत रहा, हियाँ तनिक हवा लागत है, चली आए। अब यहीं एक आध घंटा बैठी रहब, हवा लेब, तब जाए के जाब। देखिए अपन घरे आई हुई त। कहत ही भौजी, हियाँ का करती है? हियाँ हवा लागत रहा, एक बेर बैठी, घरे गरमत रहा, और का करते हैं? अरे तो हवा लागत है, तो भैया कहाँ गए हैं? हवा लागत है, घरे पंखा ना चला सकतू? लाइट कट गई रही थी, वे चली आए हैं। लाइट कट कौन दिक्कत हो गया? अरे दिक्कत ना आया है, बढ़िया है, हियाँ चली आओ, कौनो बात ना है, लेकिन घरो तो रहब जरूरी है। घर हवा लागत रहा, हमके चलब वहीं का, तनिक देरी हवा लाई ले। चला ठीक है, हवा लाई लेवा, तब एक काम करा, तई पैसा रखे बाटू का? पैसा वैसा हमें लगे नहीं है। पैसा ना आया है? अरे भैया से हम पूछ के आवत ही, कहेन जा भौजी से लाई ले हा। उनका हमका देहे हैं, कहाँ दे लाई ले जा? देहे ना, रिचार्ज हमरे काम खतम होइ गया, लाओ पैसा दे दिया। पैसा वैसा नहीं आए, तोका ना कमाई ना धमाई, खाली रिचार्ज है तो हर चुका। अरे तो कमात धमात ना, लेकिन बाद में कमाब ना। का जनी कब कमाबे, हरदम देखा रिचार्ज चुका रहे। ना है तो पैसवा अबहीं दे दे, रिचार्जवा कराई ली। पैसा अबहीं ना आया है। आ तोहरी दाएं हमेशा रहत, हमरी दाएं पैसे ना रहत। वो तो हमरे भैया डाल दे रहे हैं, काउन डालेन का? हाँ, हर एक दइया तोहरे भैया ही डालत हिन, रिचार्जवा करावत हिन। लावा, हमरे पास पैसा ना आया है। हमरे लगे अबहीं ना आया है, जा अपन डलवावा वहीं भैया से अपने कह के, हम ना जाए। अरे पैसवा दे दिया, का भैया कहे हैं तबे तो आए ही। उन ऐसे कहत रहत हैं जब देखा तब, कमाई 1 रुपये के ना रहत है, या तो का है, बस खाली घरे बैठे रहबा, खाबा बस। न कमाई, अरे ज्यादा महंग ना है, 299 रुपये दे दे बस। उतना भी कम महंगा है? अरे का अब 2 रुपये में काम होए का? 299 रुपये करावत या हर एक दाँ जानत या तबो। हाँ, तो हमरे भैया कराए देते हैं ना, उन थोड़ी करावत हैं, हमेशा करावते रहते हैं, कर दे, करा दे, कबो कबार नहीं, नहीं करावते हैं। चला ठीक है भाई, हमका पैसवा दे दे, देर होत है। अब भाई पैसा ना आया है, हट जा, ऐसे गरमात है, वो आ गया। अरे तो गरमात है, तो हम कौन हवा रोके, यही गरमात है, तो अपन बैठी रहा, पैसवा दे चली आवा। पैसा नहीं है। ना देबू पैसा? नहीं, ना देबे। आ जा कतौ गाँव में टहरिया बजा। काहे टहरे जाए? इनका भेज दी गाँव तो बताई, आराम से चली, कुछ बेच उच के रिचार्ज करा ली। एक काम करा भौजी, जा कतौ तोहरे गाँव में सहेली एक तो बोलाए रहीन, जा टहर चली आवा। हम कतौ ना जाबे, अपने घरे रहब के सहेली के लगे जाबे। अरे चली जा। नहीं ना जाबे। जा चली जा, यही रस्तवा के यार बेचऊ का है साला, हमका रिचार्जो करावे का, यही रस्तवा के बेच के जाए का है। रोज तो तू नाय कहत रह जा, चली जा घूमी आवा, आज कैसे कहत हा? अरे आज कुछ काम है का? अरे मतलब हमारे कहे के मतलब है, अब रिचार्ज ना कराओ तो का करी, घरे बैठा रहा, घरे रखाउब हम। तार कुछ इरादा है का बेचे खोजे का, जौन उ बेरे आई है? अरे हम का बेचब, तुहू बताओ, हम का बेचब, का रखे बाटू जौन बेचब? हम कतौ न जाब घरे ओरे छोड़ के, तू अरे जा, चली जा, जा चली जा, अब देर जिन करा, अब हम देर होत है, जा। जात है कि नहीं? जा चली जा। अरे चला, जब कहत है इतना तो चली जाते, लेकिन कुछ घरे के जाए ना चाही। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, अगर गावा ना तो का बताओ फिर। अरे जा, का घरे के जाए, बस कुछ बेचब, बस जा। जाते हम जल्दी ना आउब लौट के। हाँ, हाँ, घरे रहा, देखत रहा घर। जा, जा, जा। भेज दीन यार भौजी के, का काम करी, चली घर कुछ बेच उच ली, काम होइ जाए, केहू देखात ना आए हैं, केहू वहाँ से नहीं चला जाए। जब छोड़ा कुर्सी फुर्सी के लेके आए, चली अब भौजी के भेज दीन, वो गइन, अब चली कुछ जौन घरा महा लूटी सूटी, और केहू तो ना आए, भैया तो ना आए बाटे, ना ही देखात ना आए हैं, चली लूट ले। गेहूं मिला है, यह चलता है बेचे, रिचार्जे भरे के काम होइ जाए। कहत ही हमार रिचार्ज के पैसा दे दे, तो कहत यहाँ ना दे, अब वही बताई थी। अब हमार रिचार्ज होइ जाए और काम होइ जाए। चला बैठ ली, चली जल्दी से, रास्ता तो हटाई दी नहीं, हुआँ होबे नहीं करी है। एहमू मोड़ ली साइकिलिया। चली अब यही रास्ता चली, बेच जाई आराम से, हटा दीने ही। चली बेची, रिचार्ज के काम होइ जाए। अरे यार, अगवा कहाँ आवत हा? अगवा कहाँ आवत है? कहाँ जाता? अब भाई लड़ जाता तो बतावत हा। लड़ जाए तो मारबो करी, कहाँ जाता? ए यार, तू जबरदस्ती अगवा अउतो हा, कहा था मारबो करीत। आगे तू चलावत हा कि हम? ए, कहो, हम ही बतावा, हम आगे ना चलाउब तो का पीछे चलाउब का? आगे चलाओ, केहू देख के चलावा, ना मारो खाबे। हमार गलती हटे, आगे से तू चलावत हा, हम देख के चलाई? रुका रहा, तोहका बताए रहे, वहाँ तोहका पटक के मारा भाई जंगले में भाई। कहो, तू पहले नंबर आगे हमरे साइकिल का उतो वहाँ लड़ाई बिना हो, कहा था पटक के मारब। और का? ई बतावा का, कहाँ एमूर आए, एमूर कहाँ आवत रहा? आवत रहे, ऐसे कहाँ जाता? तोहका का करे बताई यार, हम कहाँ जाते, तुसी मतलब का है? अरे यार, बताए दे यार। का करे हम बताए दी यार, कैसे बतावत हा, जैसे लागत है तू हमरे घरे खोआ कहत हा रे यार, बताए दे। का बताए दी? पूछा था, कहा तो बता दे नहीं। ना बताओ हम, वहीं पता लागे तो छोर ओर लेबे हमारे, हम पैसा वैसा, हम पैसा जेब में ली नहीं, बतावत हा। तोका चोर दिखाता ही, हम छोड़ लेब। ए यार, चोर दिखाता है यार, कौन तोहार विश्वास है? ऐसे रास्ता में आए के आगे लड़ जाता है, कौन विश्वास तोहार करी हम? चोर ना यार, ई बताओ, ई का बाटे ले आ? ई का बा, हम कहत ही तोसी का मतलब? अब रुका रहा, तोसी बात कैली त हम बताई। तोसी का मतलब है, ई बताओ पहले। का मतलब है, कहाँ ले जाता ही, पहले बताओ। ई का बा, तोसी मतलब का बा है? अरे यार, पूछत ही, बता दे यार। गेहूं आप बताओ, आप का करबे, बताओ। गेहूं आप पिसावे लग जाता? नाही, गेहूं आप पिसावे लग जाता, हमेशा आदमी गेहूं पिसवाइन लग जात हिन। आउ का खाए, का खाए भी नहीं लग जात हिन का? ए, कबे ते पागल हो गल हा का? ई बताओ, आदमी गेहूं जे पिसइहे तो खइहे ना। पिसाए तो खाते ना, जौन तू कहत है ना पिसइहे तो का खा? नाही, खड़ा खा लेथिन। ऐसे बताओ तो यार, तू पगले लागत है हमका। ई बताओ, अच्छा तू बताओ, तू कहाँ जाता है? हम ऐसे जात रहे। ऐसे कहाँ जात रहे? ऐसे जात रहे, उ तो हमहू देखत है, हमरा साइकिल में लड़त चला आवत है। ऐसे घूमत रही थी, तू कहाँ जाता है, पहले बताओ। हम यार तोका सही से बताओ तो क्यों, लेकिन बताया ना। हाँ, ना बताओ। सही में ना बताओ बे ना? ना बताओ बे। हाँ, केहू पता ना चले के चाही। हाँ, ना पता कहत चले। है तोरे के मोबाइल में पैसा है का? हाँ। तो यार एक जगह बात करा देते हैं। अरे यार, फोन वोन ना लगाए केहू का हम। कहो, पैसा है तोरे मोबाइल में तो बात काहे ना करउबे, काहे फोन ना लगउते? हम फोन वोन लगाउबे ना, ना केहू ला लगाई, ना हमारे ला फोन आवत है। कहो, रिचार्जवा के था भी ना करावत है, जब इतना महंग वाला बतावा, इतना रिचार्ज महंग हो गया है, 239 वाला 299 हो गया है, और तू बतावत है कि रिचार्ज कराई के बोले फोन नहीं लगाई। फोन ना लगाई, पिक्चर उक्चर देखी बा। अरे यार, हमें ध्यान से यार, तू यार काफी बड़ा, बड़ा मनई लागत है, मतलब। औ का बड़ा मनई था ये। का भैया कहते कितने वाला रिचार्जवा करावत है? 99 रुपये कराई थे। भाई, ये घास मारा, 299 रुपये कि 99 रुपये का? हाँ, हुआ 299। हाँ, हुआ, ऐसे दुकान पे जिन कहा ना, मारा खा गया, बता, बता। हम यार कहते ही जानते हैं। हाँ। हमहू गेहुआ बेच के रिचार्ज करावे जाते हैं। हाँ, तो यार, ये थोड़ा बेचे जात रहे यार, जानते हैं। कैसे मैंने बेचे जात रहा? अरे यार, तोका सही बता दी ना, रिचार्जवा खतम हो गया मोबाइल के यार। मोबाइल के रिचार्जवा खतम हो गया? हाँ यार, एक तो साला इतना महंग रिचार्ज कर दे हैं, 239 वाला रिचार्ज मतलब 203, 200, 300 कहते हैं, मतलब, कहा है माँ, कहा है मतलब 299 रुपया कर दे हैं। हाँ। इतना महंग यार, बतावा तुहिन कहाँ से आदमी रिचार्ज कराए पावे? हाँ, ये गाँव बेच के रिचार्ज कराओ तो वो का करे का? अब यार का करी, अब तुहिन बतावा, 239 वाला 299 कई देहन, तब का करी तुहिन बतावा, घर से पैसा मिलबे ना करते, अब का करी? चला ठीक है, ये बताओ कितना होए? यार हम कहते तोहका का करे बताओ कितना होए, जाते ही दुकान पे लग जाए बेचब। हम ले लेब यार ई। तू काहे ले लेबे यार, हमें ना समझ में आवता है, हम तोहका देब न ले आए ही, एका जाब दुकानी बेचब। हमारो दुकानिया रोज लेते न सब। का लेत है ये बोरीवा? बोरीवा ना, गौवा। हाँ, हम तो कहता है, हम सब तुम कहलाता है बोरीवा साइकिलिया लेत है। ना, ये गौवा लेत है। चला ठीक है, अच्छा ये बतावा। हाँ। तोहरे यार मोबाइलिया में रिचार्ज चार्ज तो होबे करे। हाँ, रिचार्ज बा। यार रे बतिया करा दे यार। अरे यार, कहा थी फोन ना लगा ना। अरे यार, फिर वह बात करे यार, मतलब एक दाँय कह दे ना लगौबे तो दोबारा कहा थी तबो ना लगौबे। ना लगाओ फोन। हम कहे यार, एक दाँय कहे रहे, हम कहे दोबारा कहा तो लगा देबे। ना लगाओ। चला जाए दे, छोड़ा जाए दे, अब ना लगौबे तो कोनो बात ही ना है। एक काम करे यार, अब का बताए तोसी, लेकिन केहू से बताया जिन कि हम रिचार्ज करावे जाते हैं मोबाइल। हाँ, ना बताओ। हाँ, मोबाइल के रिचार्ज करावे बिना यार देखता का का करे के पड़ता है, घरे पैसा मांगे देबे ना भएन। ना बताओ बे यार। कहत ही यार, ये थोड़ा बेचे जात रहे यार, जानत है। कैसे मैंने बेचे जात रहा? ए यार, तोका सही बता दी ना, रिचार्जवा खतम होइ गया है मोबाइल के यार। मोबाइल के रिचार्जवा खतम होइ गया? हाँ यार, एक तो साला इतना महंग रिचार्ज कइ देहेन, 239 वाला रिचार्ज, मतलब 200, 300 कहते, मतलब, कहा, मतलब 299 रुपया कइ देहेन। हाँ। इतना महंग यार, बतावा तुहिन कहाँ से आदमी रिचार्ज कराए पावे? हाँ, ये गाँव बेच के रिचार्ज कराओ तो वो का करे का? अब यार का करी, अब तुहिन बतावा, 239 वाला 299 कइ देहेन, तब का करी तुहिन बतावा, घर से पैसा मिलबे ना करते, अब का करी? कहत ही यार, लेकिन रिचार्ज यार इतना महंग ना करे के चाहत रहन यार, बहुत महंग कइ देहेन, तुहिन बतावा। अब आदमी दिहाड़ी करे वाला यार, तो कराई न पाए दिहाड़ी। ना करा पाए। हाँ, देखत हा 239 वाला इतना महंग कइ देहेन यार। कहाँ 239 कराएन, कहाँ 299 रुपये कइ देहेन। अब तुहिन बतावा के कराए पाए। हाँ यार, बहुत महंगा रिचार्जो कर दे। अब बतावा का किलो है, बेच होत के बेचा था ये का? हाँ, बतावत ही यार, अब तू मिला तो उसी टाइम बतला ली यार। अब कहत ही यार, तुहिन बतावा यार, जौन साला अब हमरे जैसे माने ऐसे तो रिचार्ज करइहैं, गेहूं बेच के, कतौ का बेच के। अब गेहूं बेचत ही ना होइ पाए रिचार्ज अगली दाएं, तो अगली दाएं कुछ और बेचब, का करी? ये साइकिलिया बेच द्या। चुप रहा यार, साइकिलिया बेच दो तो किथा पे का लाद के लेके अउबे? मुड़वा पे लग जाए बाबू के पास। हाँ, बतावत हा, मुड़वा पे लग जाए को, तो हम कमवा का रिचार्जवा ना कराए ले, बतावत हा हुआँ। चला ठीक है, एका ले लेबे फिर तू। ले ले, बतावा। कितने में लेबे, बताओ जा कुछ। एका लेब 40 रुपये किलो। 40 रुपये किलो? हाँ। अरे यार, कुल 45 में बिकता, तू 40 में लेबे? अरे यार, कुल 40 में बिचाता, बताओ ता। चला अच्छा ठीक है, कितना देबे एके बतावा? ई कितना होए? ये कटवो त ना लीन हाथ, कैसे बताई कितना होई? बताए दाम दे दुआ। अच्छा, एक काम कर, तू 10 किलो मान के ले ले, बात छोड़ा सब। 9 किलो होए ई। अब यार देखा, तोहका मिल गया है रास्ता में, ही मार दई देता ही ना, देई तो इतना। अरे यार, तू ला ले 9 किलो, ज्यादा निकल के फिर तोहका पैसे दे दे। चल अच्छा, लावा पैसा दे, देर होत गया है, हमका जाऊ का है। ले। लावा जल्दी दे। देखा तो मोबाइल जोन ले। अरे हम जानत ही फ्री के पैसा मारत है, तो कहाँ मोबाइल न ले रहा बे। लावा जल्दी दे ना, मेरे घर वाले आ गए हैं, कैसे कह के भेजे यही। ले, एका लग जा, लावा पैसा दे। अरे यार, और पैसवा देबे, कितना देबे? ले यार। जा जल्दी जा, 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 निकला, रिचार्ज भरे पैसा ले काम हो जा, गया। ये काम। जा, एक ही दिन जाया। तो? ओकिस जाया, एक ही जाबे दिक्कत होइ जाए। आ केहू से बताया उताया जिन? ना बताओ बे यार। हाँ, चला, अब चला, काम होइ गया, अब चली बेच ओच आई। चली, काम तो होइ गया रिचार्जे का, आराम से बैठी, अब मोबाइल देखी आराम से। हम ये गेहूं रखे रहे, का होइ गवा? कौन गेहूं? ई घरे में रखे रहे, बनाई के ओका पिसावे बरे, का कइ गया ओका ले जाके? अरे हमका का मालूम, मूस ऊस उठा ले गए होइहैं, बतावत क्या हुआ? बोरी उठा ले गई हैं। अरे तो बोरीवा काट डाए कब से हम होइहैं। हेरत इतनी देर हुई, घंटा हो गया, हेरत मिलत ना आया है। हाँ। हमके का हो गया? हम जानत रहे को नहीं रिचार्ज करावे, पैसे मांगत रहे, नहीं देवे, अरे, हम साइकिल लेके देखत क्या मानधाता से आवत है, तू बतावत क्या मानधाता से आवत है। अरे, तुहिन बताओ। बोरीवा खाए रहे मुसवा। हम कहा थे, हमका लइ जाए के होत, तो हम लइ चला न होत, पहले तो उसी का करे आए रिचार्ज के पैसा मांगे। धरे रे पिसावे बरे, चला, अब रोटियो न बने। चला ठीक है, हम आवत ही कतौ टहरी ओहर के आवत ही। टहर के? हाँ। आ रोटी बने ना, ये तो भी लइ गेहूं आया। अरे तो रोटी न बने तो हम का करी, रोटी न बने। तुहिन गए ना, अब कहाँ से गेहूं हम लियाई दे पिसावे बरे रोटी बनवाई के भैया, ये चल ये कहीं रोटी नहीं बनी आए। अरे तो भात चुरई धई दे आई है। अरे तो चुरई धई दे, उहे खाए लेब, का करी, हम कौनो लइ गए का तू बताओ तो काम नहीं बे, खाए लेबे। अरे यार, खा लेबे। बेकार है ना यार। कौन गेहुआ बे? हम कौन गेहुआ हमार बेकार रहन? जौन बेचे रहे यार। ई बरे हमका भेज दे रहा, जा चली जा तू घूमे। अरे कुछ ना, ऐसी कुछ बेचे ना, यही वैसे बोला था। झूठा बोल दे ऐसे। हाँ, बताओ, बताओ, बहुत है। कबे ई बताओ, तोका कहे रहे सारे केहू बताए जिन, हियाँ आज काहे बोलता है? वो तो तोसी बतावत है, कैसी बतावत है? तोका नजर ना आवत, यहाँ मेरे भौजी खड़ी आई, बरबराता है सारे। बताओ दे, आओ बस ओका जो चुप करावा था, बताओ अरे। झूठ फुला दे। सुन लिहू का? नहीं सुनी ना, मेरे कान ना आया, हम बहिर यही। कबे ई बताओ, तोका जब मना करे रहे, तो का जरूरत रहे इनके सामने बोले का? अरे यार, हम देखत ही का? देखत ना है तो इतना इनका रिचार्ज बरे ऊ परेशानी रही कि जौन ले जाई गेहूं बेच अरे तो का करी, जब पैसा मांगे देबे ना बहुत, का करी बतावत? आज गेहूं बेच देन, बिया ले जाई हमार गहना गिटी बेच देइहैं। बेच देबे करब ना रिचार्ज। देइहैं। काहे रिचार्ज ना कराऊ हमार? आवे दे भाई, उन्हें बताओ, तू बता। हाँ, बता दू उनका, कह दे भैया कि कहे पैसे ना दिन तो का करी? इनका कहाँ से पैसे दे दी तोका हम? दे, तोका यही समय पे आवे के रहन, जौने समय हम हियाँ बात करत रहे। अब हमका का पता बात करत है ना, हम जैसे बहुत देखे उसे खराब रहा, नहीं तुरंत तो दुआरे पहुँच गए। खराब रहा तो हमसे चुप्पे से आके ना बता सकत रहा? चुप्पे से तो बतावत है। लेक दाएं अकेले मुँह ले आ दे, बतावे के ना सबके सामने बतावत है। धीमे धीमे बतावत है ना। चुप रहा यार। खराब नहीं सब रहा, गेहूं हम बने घरे, ये बताओ तो खराब आए। चला भौजी, जाए दे, बेच जाए, नहीं का करबू? अब रिचार्ज कराए दे तो का करे बेची? आज भाते खा के काम चला चली जा, यहाँ से घूम आवा। अरे छोड़ा, आज भाते खा के काम चला ला। चला ठीक है, कौनो बात नहीं है, बेच दिन तो बेच दिन, अब हमन का करी हम?